अरे ऐसे हम जू के बवाल करी हो तोरे लोग। 500 गोरू तोरे बेईमान के रहन है का? एक जने पाल पाल होकर लड़का बना घूमत है, लड़का नहीं हमार कुल बना घूमत है। जब बाप महतारी लड़कन जवान होते हुए काम करी हम दुनिया भर, पस गोरू गोबर पानी नादा सानी। अभी हम सुबेरे सुबेरे उठेन, आँख खुला नहीं कि वह अभी सोवत है। बप्पा ले जाओ तू ही बहाय आओ, तू ही बहाय का आओ हुआँ खेतों में। बप्पा ले जाओ तू बहाय आओ हुआँ गोबर, यहाँ अपना मजा लूटे और बप्पा लेके जाए हुआँ खेते में है गोबर बहावे। तोरे बेईमान के, तोरे चोर के रे नहीं के, न जानी कहाँ हमार जिंदगी बर्बाद कर दी हो यही में, यहाँ तोरे कुल मिला मिल के, हैं? हाय रे बाप रे बाप, तोरे इतना घूर लगाए डारे न अकेले हैं, और ये बेईमान वही सोवत है, हैं? ये सोई, तुमका दलिद्दर, तुमका बाल के तब छोड़बे का तू जान लिहो। बाप रे बाप, अभी तक कह रहे भैया सुधर जाए, सुधर जाए हैं, शादी ब्याह कर दिए तब सुधर जाए। हो ले बाप का घुकटरिया कहीं लाए कहीं, और हम बाप रे बाप बैठाए दिहन हुआँ घर में, मेहरारू लाए ना, वो हमरे जीव पे मूड़े पे यहाँ बाजत ही हैं। अरे बाप रे दादा, बताई थे इन्हें, बेईमानों कहीं मिल गया तो बताई हम इनका। लड़का हो कि तू जी के बवाल कर दियो, तोहर पैदा हो बर्बाद होइगा, पैदा के हम बर्बाद। अरे गोबरे बाबू, कहाँ रहे हो? जय राम भैया। अरे यहाँ गिरना वहीं भैया, खेतों में गिरना, घूर लगाए थे, जानत हो थरबन, का करी भैया? अरे अब यहाँ कुल जवान लड़का घरे हो, तू गोबर बहावत हो। अरे अब का बताई, वो लड़का चाहे कहा थे 100 पूत राम के एक्को नाई काम के, वह कहानी है हमार। अब का बताई भैया तुमका, वो दलिद्दर ओकरे सवार है, दलिद्दर वो मरबिया ओकरे पखना जाम है, कहत है कि हम काम ना करब, अब का? हम घरे रहब और काम करे। तोहार सबके उम्र है भाई, हमार खेले खाए के उम्र है। अब बताओ, मेहरारू लायक उनके घरे बैठा दिहन और खेले खाए के उम्र है उनके भैया, हाँ? जब खेले खाए के उम्र रहा तब रहा, पठिया हो गया, वहीं खेलिए खाइए। अब तुम्हें बताई थे भैया प्रिंस कि एका हम बिल्कुल हम तक किया देते हमें, अगर हमरे चार परिवार न होते तो हम घर कुरिया त्याग देत, छोड़ देत और जाए के चाहे भीख मांग के खाइत, लेकिन ये कई बेईमान के हम संदीपों मुँह ना देखित। ये कई मुँह ना देखित हम बिल्कुल एका जान ली। हाँ, गोबरे बाबू, तुहका तो भिखियो मिल जाई, पर तोहरे नालायको भिखियो कोई न दी। अरे, यह तो कही थे, अब मान लो कोई यहाँ मांगे जाई, अब कहें कि दीन पाल इतना है, बढ़िया दिया है, और तू आए हो यहाँ भीख मांगा, तो तब कौन जवाब है बताओ, हैं? कौन जवाब है? है कौनो जवाब? नहीं, नहीं, नहीं। तब तू तो परदेस रह रहे, हुआँ मजा रहे, तो हियाँ का भाग? अरे यार, परदेस तो रहते रहन, लेकिन ये हमरे मलकिन हमार फोन किहिन, तब कहे लगी कि तू चलाओ, तू चलाओ, हियाँ लड़कवा बर्बाद हो जाता है, बिगड़ा जाता है, के जानी केकरे केकरे घरे जात है, और रतिया के रतिया कहूँ उनके घर के पिछवारे, कहूँ उनके घर के पिछवारे, लब, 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 लब करी और बैठा रही। कहा, जब हमार मालकिन कहिन कि लड़कवा बिगड़ा जात है, गलत रास्ता जात है, पूरा पूरा रतिया गायब रहा है, पता नहीं बेईमान केकरे चक्कर में जात है। हियाँ दू चार मिली गाँव में से पूछ उठावन, जाने तो हर गाँव में रहत हियाँ दू चार बिटिया। हाँ, रहत। अब हियाँ ससुरो जाने, मरब जाने ना गिरब जाने, इन्हें को तो भैया तनी भर इनका अब हम का बताई। अब चलो देखो, अब उनके बोलिया तो सुनो। हाँ, घरा चलो, हाँ, बोलो, सुनो, हम ये पस गोरू गोबर पानी हम करबे, वो मजा लूटी है भैया, हैं? कब तक गाड़ी चली बताओ? बरुआर हो गए तो लड़के वाले हो गए, मेहरारू हो गए, हैं? हाँ, और का? गलत कही थे। गलत है, सही बात है, वो उनसे है ही है चपराहा लड़का था। तब इन्हें हम अब का बताई, अपन लड़का हो, मारी तो जाई, यहो जंघिया उघारो तो अपने, वहाँ उघारो तो अपने, गलत कही थे। सही है भैया गोबरी साहब। हाँ।